हाँ। सटीक पकड़ा। का ताई? माचिस लागी फूंक दे, बरी। चला ठीक है, चला, जहाँ तक चलबे, चला, तोरे बाप से। का? हाँ? जाबू हियाँ, झगड़ा करबू, झगड़ा करबू। मार लिया। अरे हम बात ही का भाई? अब देख ले, देख, फिर बात कर। का सब उठि गया? कहत ही अब जोन टेक आज 2 दिन छुट्टी कइ दिया। छुट्टी? और का? ना। रात जौन आटे दिन भर सामान ढोवा, ओकरे बाद रात कहीं लाइट लगावा और जागे के रहत है, इतना तबीयत खराब होइ जाए। छुट्टी उट्टी अबे ना करबे। कई दिन, 4 दिन के लहर बहर है, हम कहत ही, ओकरे बाद बैठे के तो रहत है, हैं? हमका ना नीक लागत के दुआरे आवा जा, हम बिल्कुल हमका ही ना अच्छा लगता है। 4 दिन के लगन यहाँ कैले तो का दिक्कत है, बाकी तो घर ही तो रहे के पड़ता है। अब तोहरे ऊपर वहू न हू जौन आटे पूरा जिम्मेदारी दइ देत हैं। अरे ठीक है। दिन भर सामान खोलवावा, ओका रखवावा, फिर दूसरी जगह लगावे के हुआं लग जा, रात में हुआं जा, कै मनई यहाँ? विश्वास बहुत करते हैं हमरे ऊपर। अरे तो तोहार ईमानदारी देख के विश्वास करते हैं। ठीक मारत हम इनके पकड़ा थे, कहा, "भैया, तू ही रहा जौन अटे, तू ही पूरा।" अब मेन चीज का तोका बतावे नहीं पड़ते नहीं। वह चीज पूरा है। तोका जहाँ करे के रहा, पूरा कई डावत है। अब वहीं ज्यादा ना है ना, नहीं, चार पांच आदमी है ये, कैसो न कैसो काम चलता है, बस जान ले। चलो, ये तो ना रही, तो मने वो सब अपने मन करे थे। अरे, वो तो है ये यार भाई, अब जिम्मेदारी सबसे बड़ी चीज होत है ना। अब रात में हम आएंगे बैठे के पड़ते जान ले पूरा। काल कहाँ वो कहत रहा, मार दिहिस करंट। करंट वरंट तो मारते हैं रात उलास को। उलास लेहवा करा, वो जिन जोड़ा ओड़ा करा। अरे ठीक, आदत पड़ गया है ना। आदत पड़ गया है, कतो जोन ते मार दे झटका सटका। हाँ तो एक दिन घूमते हैं इनका तो एक कौन सी हम गाय उबिया तोसी बता देते हैं, समझ गया कि ना? उनका हमका चारून से सिर्फ ओरहन मिलत है। कहे चला जाए तोहरे साथे जौन ना तो कहत है, हम जाब हुआँ लाइट जौन ते बल्ब जलावे, ओका चेक करब, केउ कहत ही, "हे हियाँ कर," केउ कहत, "हे लाइट जला रे, हे हियाँ बुत गे रे," तनिक बिजुली चलती रहत है, जनरेटर बंद कह रहे, जैसे जनरेटर बुता, ओ, बिजुली चली जात है, चला, "कहाँ गवा रे लाइट वाला, कहाँ गवा रे लाइट वाला?" नहीं बाबू, पहले से हम कमवा करवा दी ना, घरा वाले उनसे बताओ, पहले सब सेट रहा, अरे, तो कोई दिक्कत ना होता है। कहा तही बहाना चाही ना, इनका कराइन के ना न कुछ, खाली का अन्नवादी करे कह दे बस। तनिक ना 600-700 रुपया मिलता है। लेकिन उनका का करे क्या है ना, उनका जौन महतारी यहाँ, तोहरे अम्मा तो उनका ज्यादा बढ़ाए यहाँ। अरे हम का बताई, हम परेशान हो गए इनसे। हम तो देखा, अबे जो नटे 10 लगन और गया है, 10 लगन में कितना कमा जानते हैं? अरे वो तो बीसन हजार रुपया पहुंचा देब हम। अरे, ए, काल जौन आटे बराते जाए बरे, का कहा थी उनसे कहन कि हमका नवा शर्ट लेबे, बूशर्ट ले बरे, लइके गइन 1000 रुपया, समझा? ये जाए थी बारात गांव पर, तय थी ये बूशर्ट खरीदिए, तो कहाँ से आए? हम कहते कमाए ना, अपन नहीं कमाए तो पूरा कराए। अरे तो क्रिच न टूटे ना। नहीं, इनका टाइट करा ना, तो वो दिन दूर ना, ना कि अरे हम डेरात ही कि कतो से जौन ते आफत विपत न कइ दे, ऐसी अच्छा है भाग जाते नहीं से कतो देश परदेश, तबो हमका सुकून हो जाते, समझा? वो ना इनका कीन हो, जब घरे में आदमी ना कह पाता तो जे बाहर खाए के न पइहे ना तो करिहे सब। बाबू, इनका हम गाहे उबिया है। या 1500 रुपये रोमाडो लगा देगा उन्हों में। अच्छा। हाँ। तो का चाहता हम रही गाँव की न रही, ये हमका बता दिया बस, और कुछ ना का भाई। का बताऊँ, कहो का? हाँ? का भा? अपने लड़के के बार दिले, कल बराती गए, हम निपटान करे जात रहे, डब्बा धरे रहे, डब्बा भाग ले। बताओ हम का करी, बताओ। डब्बा मतलब वो झाड़ के झाड़। हाँ। अब कहो, हम हुआँ रह के आराम करते, चार ठी लौंडेरी लई कोई कपड़ी भी होना टे, कतो एका, कतो ओका, मना करते, मानत नहीं, कहें, "का तोरे जमीन में बैठा ही का?" हाँ? ई बतावा इनका का चाहता, का चाहता हम रही कि ना रही? अरे, हम खुदे उबिया गया ही, तोहसी का बताई? हाँ? हम खुदे उबिया गया ही। उबिया गया तो भाई अपने गटई में रखा ना, हमका काहे परेशान करता? का हम बरतिया में हम कर रहे हैं? अब का चाहिए? ओकरे बाद एका करे, ऐसे, ऐसे रोकत है कि राजा, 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 राजा। अब बताओ, अब धोती पकड़े, पकड़े, बताओ, अब गए कम से कम 200 मीटर। का करे गए रहे धोती पकड़े को? अरे, तो पनिये जब बढ़ा देन तो का, कतो पानी हेरी है ना? तो का भाग बतावा? का भाग गए नारी में, ये जान ले बूढ़ बार आए तो बचा ही नहीं तो मरम हुआ होता ना। बत्ती उत्ती ना ले रहे, हाँ? ले रहे, लेकिन जनात रहा सरवा, एमे पानी रच के आज जैसे गए सड़ा के गुदिया, बताओ, धोती तुरंत चेंज करके आवत है, धोती वहाँ पूरा गंदी हो चुकी है। तो चलें धोएं? हाँ, धोवावा और का। अरे हम यार। गाही इनसे उबिया, इनका समझाइ ल्या, नहीं राती बराती जा बंद कर दे, समझो? रोक तो पहुंचे ना। बोलू जी, काल जब कहे है कि का कहा थी, न जाए तो 1000 रुपया तू ही दवाऊ ना, नवा बुसट ले बरे। अरे तो लड़के हैं, का करे, का पहने ओढ़े लड़का ना। अम्मा, लड़का उड़का ना। यह तो लड़का या? दोस्त जौन बनाए हैं ना, दोस्तों नीक नीक बनाए हैं। ई चार ठी लुंगाड़ा सारे बटोरे यहाँ, वो नहीं इनका जैसे कहा थे, वैसे करते। हाँ, नहीं ना। सबको आपन मतलब है, हमारा कौनो मतलब नहीं है। अरे का, बतावा, बतावा, का करी? का करे का? उनका बरजा, और नहीं समझे ले, जहाँ मिलिए फिर ईंटा 10 मार दे, फिर जिन का अरे तो कहा तो वही रोक ले, अपने जिंगी तोहरे लगे अब। हाँ, तो बस रोक लिया, नहीं तो ये जान ले, फिर खोज जाएंगे, समझ ले। हाँ, ये चल रहा था। आए हम ये कहा बिना चली वो सींची जाए कि नहीं? कहाँ गए? का जानी कहाँ गए? रहाई दे। हाँ। रहाई दे, हम जाते लगाए ले, परेशान ना हो। कहाँ जाबा तू, जिन जा, तू आराम करा, समझे कि ना? एक तो रात भर हुआ, हम लगनी में जोन ते परेशान होए। देखत क्या है? सकल ये इनके? देखत ही। का करी? छुट्टी कहीं ना सकते ना का? जागे के पड़त है ना, जिम्मेदारी नहीं है तो का करी? तू इन बताओ कि तो जो ना छोड़ छाड़ के मऊ सब खान सोई जावा करी। वह एक जने यहाँ उनसे कौनो लेने देना नहीं ना। ये चारुम से ओरहन आवे, खाली हम ओरहन सुने बरे हियाँ आई। का करी जब रद्दी ना, का करी, वो बतावा। रद्दी यहाँ तो उनका होश में कर लेना है, मार दे, हाथ गोड़ भूसा हो जाए, यहीं बैठी है। बाबू, घर में लिया, एक आधा, हाँ, बैठी है, तो और चलो उनके पीछे टा, हाँ। घरा में ना होई है। नहीं, नहीं। समझा? घरा में ना होई है। हाँ, देख लिए, पनियों को सींच ले, चलिए सब बात। जाई चलिए, उनका पनिया लगाई दी का। जा उनसे पूछे आवा का कहा थी कि ऊ, मतलब, पनिया वही देइहैं कि संझवा वह रात में देइहैं। ओनहु त निपोरा रहा था कि रात में दे क्या? हाँ, जा पता कइ के आवा। दिमाग खराब होइ गया है लड़किया के मारे, हमका एकदम उबियाए ले बा। का कही, का न कही। का कही बाबू? 500 रुपया दे देते। का होए रे? हाँ? का होए? जूता ले के है। आ जौन जुतवा लेहे रहू हूँ। हैं? अरे, उ कह दा, करे के हम जाब पहिन के। कहाँ जाबे? अरे, दू ठीक करे तो नवा चाही, नवा। कहाँ जाबे, हम पूछत है? बरतिया, सुनील के। अब तू सुनील के और उनके का कहा थी, आशीष के बराते न जाबे। काहे? कतई न जाबे अब तू बराते, बराते। सहेजे तो वहाँ। सहेजे यहाँ तो ठीक है, हम चला जाब, नहीं मनोज के पठाई देबे, लेकिन तू अब बराते न जाबे, क्योंकि और अब आज के बाद कान खोल के सुन ले, हाँ, गाँव में करे। हाँ। काल बराते गए रहे तो खुरखुंडी के साथे का के है? खुरखुंडी गए रहे लैट्रिन तो उनके पानी के डब्बा बहा दे, हाँ? उनका पानी आप करता है, हुआँ एक बीघा पर रखा, हियाँ है के कैसे जंदा के का रखा रहा, हमका देखान, हम उठाए लीन। हाँ, वो हाँ। गोहराइन ना तो का? अब गोहरावे के मतलब आप ध्यान है कुछ देर हम ना दिन, फिर दिन तो इनका निकला फिर। खदेरे न हम भाग ली, दुइ तीन जने रहे। भाग लीन हम दुइ तीन जने रहे। वो कहत हैं हम धोती पकड़े पकड़े 200 मीटर गए, नहर रही हुआँ, नहरे में गिर पड़े है। आय? गिरी है, ये नहरे में वैसे। तोहका जरूरत का बा? का तहाँ जहाँ हम खटिया बैठे रहे हुई, चार ठे लौंडा लिया के आए के खी, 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 खी करत रहे, हुई मार चिल्लात रहे। अरे, मोबाइल में कॉमेडी वीडियो देखत रहे, उन्हन लौंडवा चलाए रहन, हंसिहैं ना रोइहैं। अब बराती गा हाँ, हंसबे, रोबे, बोलबे ना त का करबे? का चाहत है, मतलब हम चारू में से ओराहने पाई तो है? कुल मिला के वो हमका देखा ना चाहतन, बस इहे एस कहाँ है। तो का करे तू उनका देखावत है? अरे तो कौन, अब जहाँ 8-10 लौंडा हैं, वहाँ बुढ़वा के जाइन के न चाही, गलती ते नहीं के आ। वो आ रहा, कहत रहा हम के? ओए खुरखुंडी। ना। अतका हम एका, हम अंतर्यामी यही जानत है, आ रहे हैं भाई, चल्ला के कहाँ गए? आवा। इनका समझावा ना है, हम इनका मारब ना, तो सही होइ जाएंगे। का और बताएं? कहत रहे हैं कि हम उनका मार देब अद्धा उद्धा से, और नाही तो हम हाथों में मेहंदी ना लगाए ही। हाँ। का आवाज चल रहा था? पूछा इनसे। का पूछी? कहा तहाँ कि आए रहन हैं, आए रहन कि ना आए रहन? हाँ, आए रहन बूढ़ो। उ जलत हमका देख के। बहुत का करे लगी जावे का हरामी जलत है, तो मरे वाला है, हमका ऐसा लागत। उ मरे चाहे जिए। जाए तो जल्दी लेके। जब तोहका कहे है कि मनोज के साथे चला जावा करा, लाइट वाइट मनोज, 700-800 ओए, उ करते तो तुहू तो मिले उहै। इहे रहि के बा अब। तो का करबइया? ई हमरे बस का ना आया है। ए, हाँ, तनी हुआँ राड बांध दे। अच्छा। हम कहत हई पढ़त लिखत हैं, कतो नौकरी पाती पाई का? ऐसे नौकरी करिहैं? नाही न करिहैं, बताओ। ये बारात करें, आ हियाँ हुआँ ओरहन, यह दिना भर में चार जने के सुना। ओरहन। तू बहुत बीच में बोलत हू। बीच में बोलत तो बराती नहीं, हम कहते नहीं तो मिला बात। तो जाए सबको जितनी ओरहन जे देवा करा, उहे सुना करा। समझ गयो कि नहीं? लाजिन हमका। हाँ, कुल मिला। तो देला हम चला गए बराती ताऊ। उहे जौन पैसवा मांगे जुतवा के, एह बिना और चिल्लात हाँ ताकि देख न। अबे जूता 15 दिन ना भवल है, फिर कहता हमका 500 जा जूता लेबे, बराते जाए के है। 500 तो मांगत ही, कौन? ना देबे, पाँच पैसा ना देब रे। कौन चक्कर में है तू? देख ले, इहे यार। का बजे तू हो? अरे, उ कई जने के हम हाय, उहे एक जूता। बेइज्जती न हो जाए इनका कि लखू चंद आए हैं। आराम, आराम, हमारे आत्मा जलत क्या है तो सबके बियाह में आजकल वीडियोग्राफी होत। गाँव में इहे देखिहे तो इहो किया, यह एक जूता है पहन के सबके बराती में गा। अच्छा। चल अच्छा, लाई ले, हटावा। हाँ, लाई ना ले, दे जाई, देख के आए ही, बढ़िया जूता है, नहीं लगन चलती है, बिक जे। ना मिली, जा। तोका बराती जाइन के नान भाई, हम चारुम से ओरहन ना लेबै, आ झगड़ा उ, और खुरखुरी। जौन बता देन, उनका बता। हाँ, तो पाए ना तोका, तो तोका मारी दे, का बताए देते हैं, फिर बाद में जिन हमसे जौन पे झगड़ा करे आया हियाँ, बतावे कि वो हम बहुत कहत हई, हम हथवा में दही ना जमाए रहब। दिमाग खराब होइ गया है। तो हाँ, जौन मन कहा तो हट जा हियाँ से। हाथ ना उठा, बस ये इतना जाना, संकोच के है बस। देबे ना 500? नाही ना देब। मतलब हमारा तो है रिश्ता खत्म है। अरे अब वहीं खत्म कर लिया यार, हम तो लखत है तू कतो चला जा देश परदेश, वहीं कमा, तो रिश्ता बना रहे, हियाँ रहबे रिश्ता खत्म हो जाए। कमाए के सारा जीवन परा है। हाँ, और कितना जीवन करबू, हैं? का होए कमाए के, के है? बियाह शादी कबे कौनो होता है, पता नहीं। वह तो तू लखत हवे, जब हम उनका ना कीन तो तोहार कैसे कह देबे? अबे फुर्सत ऐसे मजा उनका होए 5 साल बाद तो हमारे होए, तो का मतलब है फालतू जिम्मेदारी टेंशन ले? हट जा हियाँ से, हट जा, हट जा, कहत ही। 500 दे दे, हम खुदे चला जाए। एक कहत ही ना, पाँच पैसा नहीं, जा यार, दिमाग जिन खराब करना, क्रोध लागे, मार और दे, अब भाई बिना मतलब वाला काम हो जाए, बुराई हो जाए, फिर कहिए इतने बड़े बेटवा हाथ उठा दे। हरामखोर। चल तहित बताइत खुरखुंडी निपोरी। का बताई ससुर ज्यादा बौराई गया। का तही? हाँ? खुरखुंडी दिखाने का? वही रमेरवा का। अच्छा। हाँ। चलो ठीक। दिमाग खराब कर दे है यहाँ। वह हाल यह है, अबे इनका 500 दे दी, जूता लेंगे। के का? नहीं प्रताप। का जानी के था, कहे खुरखुंडी के पूछत रहन प्रताप हमसे, तो हम कहे वहीं रमेरवा में गए रहे, वहीं गा है खुरखुंडी। अच्छा, तो हुआँ ए पहुँच गए, उनका देख ले माई, ए अब झगड़ा करे पुतारू, हाँ, तोहसे बताए, काल बराते गा रहन है। हाँ। आ रहन खुरखुंडी ओरहन लइके। हाँ। कहन कि हम भैया गा रहे झाड़े, लैट्रिन गा रहन है, कहन हम कुछ दूर पर बोतल धरे रहे पानी के, ते पानी हमार लइके जौन ते चला गए हैं। तो हम धोती पकड़े पकड़े नहरी में गए कुछ दूरिया, तो हुआँ जौन आटे का कहा थी, हम गड्ढा में गिर गए और हमका ये बहुत परेशान कह रहे हैं। अरे, ओकर संचौ में पल्ले डाल दी। तो ए, हम इनका उहे डांटे बोले, तो उहे हमका लागत है गरहन ओकर लगे मिले। हाँ? हम कहीं पता ना रही है, हम का जानी। हमसे पूछेन, खुरखुंडी हम गए, देखू माई, हम कहे, हाँ, वही रमेरवा में। ए माई, कुल मिला के मारे हाँ, हमका उबिया ले हैं, एक ठी बाऊ, रात दिन लाइट लगावे में परेशान है, उ कमाता है चार पैसा, आ ये उड़ावे में, अबहीं आ रहे हैं, हमसे कहत रहे, हमका जूता के बरे 500 रुपया दे जा। अबे लेहे रहन है। माई से मांगे होते। माइन ते इनका बिलवौती नहीं है। हाँ। समझो? माइन बिलवावत हम तो बोल दे तो माई नागिन हो जात। नागिन तो हो ही जाएंगे। हाँ। वह हाल ये है। दिमाग खराब कर दे हैं और हम उपजा गया है। चला खाबू, कहाँ चली जात हो? गए रहे वहीं रामायण बाबू, चला। और गाँ फिर हेरे। का हेरे गाँ? नहीं, खुरखुंडी का। हाथ भले गाँ, बहुत हो रहा लग गया उसमें। जा समझ में आए का करे कि हका तो लतियावा जाइए कायदे से। राम सिय सुंदर प्रतिछाई, जगमग गात मणि खंभन माही। कहो, का कहत रहे हमरे बाबू से जाई? दरस लालसा सकुचन थोरी, प्रगट चतुरथ बहोरी। एमू बतला। का कहत रहा जाए, का पिचलवा करता है? काहे लेके भागे डेब्बो? डेब्बो लगा लेके बैठ गया, हुआँ धरे है 1 बीघा दूरी पर। जब हुआँ हम सोवा काहे तो मुड़वा काहे कट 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 करे? जिन जा करा, बराती सोवे जात है, सोवत तो ना रहा। और एक चीज सुन ले, ज्यादा उधिरावा ना, धक दबा दे, बताइए है, निकल गया। दबा दे। जनता ना, हाँ। तू घरे जाके बतउबा हो। बस, चला, अब तोरे बाप लेके चला, अभी मिल गया, धरा, पकड़ा गया। चला, तोरे बाप लेके चला, चला, अपने बाप लेके। नहीं, आज बहुत सटीक पकड़ा गया। आज सटीक पकड़ा। का ताई? हाँ। चला, अपने बाप लेके तोका बताई। माचिस लागी फूंक दे बारी। चला, ठीक है, चला, जा तक चल बे, चला, तोरे बाप से आज बताई, तो हमका तुम्हारे पुतारू हो गया। ये लड़किया हमका पागल कइ दी, हम जानत ही ना। ए, ए, सुन रे। अरे, फिर लातौ खाबे बच्चा, जौने चक्कर में होबे तू, ढेर बढ़ जात हा। बस, बहुत होई गयो, अब कुछ ना कहा भाई, ये जान ले। कहो, अब पानी हमरे नुकुरा के ऊपर हो जाए, पहले एक सोच ले तू। आय? कहो, हम रामायण सुने बैठे, माँ गटई दवाई है। हाथ के पकड़ ले, कहा था तो कोई ठेल दे हमका राटा में। कहा था फूंक दे, माचिस लगाए तो काम। ये बताओ, हमको बताओ कि काहे हमका दिया नहीं देता हो, हमका ही बतावा। अरे हम का बताई, वह रुक जा, हम बोलवावत ही, बोलावत ही हम। हाँ, बोला के आज क्लियर करा, नहीं तो फिर जौन टाइम वो बोलवावत ही लड़का अपन आई कर ये बात रहे तो झगड़ा लड़ाई जौन टाइम करता रोज रोज भाई परेशान करता रोज रोज के आवे और लाई के। कहाँ गऊ? ओकर तैं लिया है ऊपर तपवा का। अब कटेल के एकदम बागन जैसे। कहाँ हुआँ रमणो सुने करे, हाँ? हाँ, बैठा हुआ कहा था, का करे गए हमरे बाबू के लगे, हम कहे जौन करे हुआ बतावे गए। तब तक कैसे एकदम का टेल then हो, बतावा। अरे क्या हाथ पकड़ के चला, आज पकड़ा गया, चल तेरे बाबू के लगे चलता है। आन ये राटक लगे कोने पे, जब उनके घरे से निकले लागा तो। आन ये हमको टेल then, tell then कहा था, मार लगा दे, माचिस बर गया। का बात चिल्लात रहत है? हम करे कौनो काम करब कि ना करब घर में? ओका पहले बोला इतना। जौन घुसुर के गई हियाँ बोलावत रहे, रुका ना, भाग गा। इनका जौन ते हुआँ ग रहे, रामायण सुनत हुआँ ग रहन, कहत रहन, तोहार गटई दबाए दे, और हुआँ लाए राठक लगे, पकड़ के ले आवत रहन, ते वही राठक लगे इनका ठेक देन, कहत रहन, फूंक दे, बढ़ जा बे। अच्छा, रुक जा, इनका बोला के लावा भाई, नहीं, अब जान ले, बहुत अनर्थ होए। ए भाई के प्रताप, हाँ। चल तो बाबू बोलावत हाँ। के था के? बुढ़ऊ आना रहन लगे। हम कतौ नहीं जाब। अरे चलो सुन ले, काहे बिना उनके पीछे पड़ा थे बुढ़ऊ तू? अरे ओए हमरे पीछे पड़ा है कोई, ओरहन ओए लइके आ रहन, हम ग रहे। लेकिन चला सुन ले, बोलावत हूँ, उठा। अरे दिमाग खराब हो गया है। तो चार दान आवत हैं दुआरे। ये जान ले कि हमारा इतना परेशानी है, कुछ काहे बात नहीं ना। कहो हमको जब बोलते हैं तो काहे हमका परेशान करता है? अरे हम खुद परेशान ही। तो परेशान है भाई, तू आपन झेला, हमका काहे बिचवा में हमका परेशान करता है? हमका का बिगाड़े कोई है, ये बतावा, हमका देला लाग है? कहो, हमका फूंक देबे बर जाब, हाँ? हाँ, ज्यादा बोलबे। का बोलता है रे? का करे कि बताएं उल्टा सीधा। का एक बरे जौन कहे रहा तू तौन बताएन है। अरे तो 1 बीघा दूरी धरे हैं, हमका का पता इनका का नाम लिखे रहन है। कहो। कहाँ धरे रहा, कितनी दूरी? कितनी दूरी पर कहीं आई हो? वाह, उतनी दूरी सोचा, कम से कम जान ला कि 4 लाटा दूरी धरे रहे। अब बैठा इनका रोक। ना, 2 बीघा दूरी रहे। तो इतनी दूरी पानी के रखा में पूछत ही। अब ऐसे उठे है, पनिया माँ, पनिया कहा था? एक पेड़ एक लगे बगली हुई धरा है, हमका का पता कि इनका या। हुआँ। कहाँ गए मनोज? ए मनोज! मतलब इतने मनही चीन्हे या नहीं तो ए नहीं चीन्हे का, बोलू जी ने कहा, "चालू, तू ही चढ़ाए है इनका।" हाँ, हाँ, ही चढ़ाए। या देखा कहा था, मार दो तो कहिए, जब देखो, अब आई नहीं देखा कहा था, अब बताओ। बोल रहे, वहीं ठिकाए ना, बहुत होई गया। का बाटे? तनी, तनी बात। का बा, इनका भियान से लिया जा, तू अपने साथे कामे पर। ए, सुन रे, सुन, हिया, हिया। भियान से पहन के साथे का, हाँ? जाबू, हिया, हिया, झगड़ा करबू, झगड़ा करबू। मार लिया। अरे हम कहत ही का भाई? अब देख ले, देख, फिर धक्का मारता हमका भैया। आज सोवा रात में मूड खराब है। हाँ, तो फिर छोटी छोटी बात बताओ बे। अमऊ पानी इधर अंदर लगे लग बैठा करा। हाँ, तो अब देखा, ऐसे धमकी देता हमका, अगर आज रात की कुछ हो जात, गाँव वाले सुन लिया, प्रताप हमका मजान से मारे का था। अरे बाबा, और ऐसे नहीं। हम सब जहाँ बैठा है मोबाइल चलाए, जौन हंसत कहत, झांकत का करत गिना रहा। अब झांकत नहीं, हम उहे कहत है, अब भाई, ऐसे ओढ़े रहे के मासा काटत रहन हो, ऐसे खोले, ऐसे देके, हमके भैया तनी शांत रहा। आय, कहत हा तू आपन काम कर। बराती न जा करा यार, तू घरे रहा करा, शांत रह के जाए। काहे तू लड़कियन के देख के जरत रहत, जब हंसिए बोलिए ना, कतो कहाँ बराती का करे? बाबा, हम इनकी तरफ से गलती मानते, काहे इतना करता है यार, हम कहते गाँव देश में सबको रहाई दिया। ये जौन करता है, सही करता है। कहो न्योता करिया छोड़ दी, इनके डेर तुम्हारा। ज्यादा बोले जिन ते, ज्यादा बोले जिन। अब छोड़ दे कल दिन। कई दिन बचा है? ये बुढ़वा के चक्कर में बेटवा मार देंगे। कई दिन बचा है इनके? ते चला जा हियाँ से कतो देश परदेश चला जा, हियाँ रहबे न तै। चला जा, कभो ना भूल जाए, जान। अरे तै अउबे हम जानत ही, लेकिन तै चला जा। जान ले, एक्के जने हैं, वैसे एक्के जने में हाँ। नहीं तो का ना मैं आई तू ना समझौता का? पैसा मांगे 500 ना दे। अरे तू रोज 1000-500 मांगत रहबू तो का हम दे देबे का? बाप तू है मांगे कैसी जाब गाँव में? वही ये लठिए छोड़ के मारब बीसल लाठी। बाबा, एका जान ले। गलती मानता है इनकी तरफ से। मतलब जोन बाप बना ही तो मतलब जौन कहबा, अरे यार, तू इज्जत पानी है कि नहीं? कुछ ना नहीं करे। बहन, इतना बोलता है। का यार, पैसा तो मांगत ही, का गरियावत ही? हम कहते के कमाई ले, हमरी तरह कमा। इनके साथे बिहान से जाए तै। ना, हमरे बस के ना है ऐसे। अच्छा, चल। चला, सामान रखा है तू। अब तू उनके चल, हम ना बुढ़ऊ और चक्कर में बैठवा, हमरे हाथ तनी बात पर घरे में आज झगड़ा लड़उबे तो हमसे खराब के होबो न करे, इहो तू जान। देख लिया फिर, फौजदारी हो गया, खड़े खड़े हमका धमकी देता। और ये जान लिया फिर। अरे बुढ़ऊ, तू जाते ही है मेरे दुआर से। अब जान लिया, ये जान लिया, जैसे बोलता, हम वो चलते अपने लड़किया के बोलावा है। अब थामे मोड़ा सबको, अब ये जान लिया। थामे मोड़ा। ये जान लिया, मोड़ा थामे, ये का बता देता है, ये काहे रे पगला मुँह पर? मरवावा तू सब। काहे पगला, काहे पगला अंधा? एक अलग जा, नहीं फौजदारी करवा दे। फौजदारी करवा दे, ई हरामखोर। अरे हम कहती बुढ़वा है, उनके पिछवा काहे पड़ा है? हम कहती का इनके मुर्गी लड़ी है, हम कहती कुछ ना, इनका अब हम कौन तरह हियाँ से हटाए देब बस। ना ये अभियान कौन तरह लिया जा। अरे चला वहीं 500-700 इनका देबा, बैठा रहिए बस, अगर कुछ नहीं करिए। बस आप जो नाटे, अब इनसे हम काहे उब गया है। का बा पनिया, का कहे नहीं? पनिया का पाइप बिछाए दे, कहा था 7 बजे तोका पानी मिल जाए। हम कहे चला ठीक है। चल ठीक है, आज तो ना जाए क्या तो ना? नहीं, आज ना जाए के है। अरे हम गाही। क्या बताऊं, बूढ़ा, अरे का करे ओकरे पीछे पड़ा हाँ। पता नहीं का निकाल इनके यहाँ फंसी है, का बताई, हम तो समझ नहीं पावत है। जा, जा, जा तू आराम करा तब तक, अबहीं चले हुए।